नाहीं निकरियो कोई। ठीक है, ठीक है दादा, ई अकेले हम लगाई और अकेले हम बाली। खायो दूध घर भर, अब घर भर दूध खायो। अरे अब दाई, उ बकरिया है चिल्लात है दादा। हाँ, उनके चिल्लाहट चकचुआहट मची है। यहाँ करम दादा, तनी भर तिनका टाल लिया था तो बरबर बरबर करत है, बरबरात है। दादा, तोरे सबके खाए मोटाई चढ़ी है, खाए मोटाई चढ़ी है। बाप रे बाप, यह देखो करम, डलिया डलिया भर खाए खाए घर मा घुसे है। बरबराओ तू, हाँ बरबराओ दादा, हम ना उठब। हाँ, दही मछली अब तब्बे उठब। यह करम। नाहीं निकरियो कोई, ए, छोड़ के अब हम आग लागे, छोड़े जाइत। कहाँ हो? कहाँ हो दादा, घर भर? बस। का बाय हो? हाँ, काहे अतना बरबर बरबर किया हो तू दादा? यह लगाई नहीं। आहो, अतना देर से गोहराई था। दादा, कोई औसा लगवैया नाहीं है, अकेले करो ठेका लिखाया है। हम कोनो खाली बैठी हन, काम नाहीं करी था। अब तू इकट्ठा करो घिउ, घिउ इकट्ठा करो तू, ना बेच देहन भैंस गाय तो कहो। तोहरे बल पर घिउ इकट्ठा करी था, जो तू हमें बोलत हो, यह आँख निकालत है। अपने बल पर दही इकट्ठा करी था दादा, कंडी सुलगाई था, यहका गरम होए खातिर दूध धरी था, या कौ दिन कोई करत है? हम बरसीन काट लइके आई। तो का करी? सानी भूसा कुल करिए, घर भर दही दूध पिया था। हमहू सबेरे से उठी था, काम ही करा करी था। अब तई में दही मथे बैठी है तो तू देख नहीं पावत हो। तू नहीं लगा सकत हो, तोरे हाथों भैया पकड़िया हो। हमरे जीव का बाझो ना, एक बात जान लियो, अगर हमरे जीव का बझिया हम भाई बाप का बलाए चली जाब। या मुँह देखो। बलाए ले भतीजा का, अपने भाई का, और चली जाब, भाई बिना मुँह ना दिखाई दादा। हाँ, बर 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 करत है, यहाँ देखो करब। परपंच करे कहा तो गप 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 खूब चोंच लड़ावत हो तू। अरे कौनो हैया काटी के गए है परपंच करे के, हकसे बतुआई गए है, जो तू इमर का कहा तो कि हम परपंच करी थे। गए कोई के परपंच बतुआ तू देखे हो? खूब मामला बतुआत हो। आस पड़ोस का कौनो मामला हुए तो अब्बे लियो। हाय दादा, हो, तू आग लगावत हो बाप। आ, जे सुनी ते का कही, जे सुनी ते का कही दादा, कि सही परपंच करत होइहैं तब्बे बुढ़ऊ एक मेर जीव का अटका है। घर दुआरिया करे जानत हो, औसा ना लगा सकत हो तू। हम चली हुआ द्वारा पर दादा, सड़क पर चली सबे देखा है। यह मुँह बनाए बैठी हो, नहीं उठो। घर का मेहरुआ निकर के हुआँ औसा नहीं लगाई, और ना हमार भाई बाप हुआँ हमसे औसा लगवाई ना, ही आए तो सब करे के पड़ता। ना उठी हो दादा, ना उठी हो तू। हम चली हुआँ औसा लगाई, तब ये कटी है, ये। तू हमका आग देखावत हो, खेलावन का आग देखावत हो तू। रहो, रहो, हम आजे गहकी लगाए भैंस बेचे ही। हाँ, मथाओ तू, मथाओ। बेच डारो तू, बेच डारो, 2-4 दिन में बेच डारो, हमहू फुर्सत पाई। आजे बेचब, हाँ, अब्बे देखा करो। यह मटकत है, यह बिरावत है, तो बिरावे लायक भयो। जाओ, जाओ, जाओ। ये गयो, मथिलिया तब्बे हटब। मनोहर बाली जाए और मनोहर रहाए। दादा जीव का जंजाल पाली नहीं। हाँ। अरे तिवारी हो। का हाल भैया तिवारी? ठीक है, आपन बताओ। अरे हमार हाल चाल ना पूछो, हम ठीक हन। हाँ। हाँ। और लड़के बच्चे? लड़के बच्चे बहुत ठीक हन। हाँ। हम तोहरे लगे आयन है। हाँ। हम दुई चक्कर मार चुके दुकान के तोहरे। अच्छा। हाँ, दुई चक्कर आए चुके, तुका देखा नहीं। कौनो काम रहा का? अरे काम ना पूछो भाई। कौनो गर्ज होए तहार? हाँ, गर्जिया है। हम जानित है, बिना काम के ना आइबो। सुबेरे से दुई चक्कर मारा हम, हमरे अमल लाग रही। का? चाय पिए के मन है, एक काम करो, 1 किलो चीनी और 10 रुपए वाली चाय पत्ती। हम उधार न दे पाई। अरे उधार, तब दुकान का करे खोले? अरे अतना देखा तो ठंडी पड़ती, गाहकी वैसे ना होते, सामान में भर्ती लाग बाटे, फ्री में नहीं मिला है। अरे ई बात ना कहो तिवारी, एक बात जान लियो तू। पैसा हमका उधार दिया हो, फायदा में रहबो। हाँ। और का? हमका जे जे उधार दीस, आज तक भगवान कसम बताई थे, बहुत फायदा में रहा है वो आदमी। हमका करनैलगंज का एक जने बनिया उधार दिही ना, 1 साल होइगा, हमसे पैसा नहीं मांगिन। पूछो काहे नहीं मांगिन? काहे नहीं मांगिन? उनके पाँच पाँच दुकान ही यार। हाँ। अरे जे हमका उधार दिया था, तो फायदा में रहा। नहीं तो हम ना दे पाए। अरे हमका उधार दिया, हम बताई थे। ए, तोहरा पैसा पैसा हुए तो चाय पियो, नाहीं ना पियो। यही नियर ना कहा, आज तक समोखन का कोई जवाब नाहीं दी, जेका जान लियो। हमका एक दिन मोटरसाइकिल मांगे दइ दिहिन ना। हाँ, हम खाली नाव लिहन कि भाई हो मोटरसाइकिल दइ दियो। हाँ। वो मोटरसाइकिल दिहिन, विश्वास कइ लियो, मोटरसाइकिल नाहीं रहि गया, आज उनके चार पहिया है। हाँ। बाजार से उठाई तो गए। हाँ। और जौन कहत हो कि ले आओ उधार, अइबो ना, एक बात जान लियो, बतिया तो तू सही न कहे हो। हाँ। लेकिन ये हम तोहरे हैं अइबे। हाँ। हाँ, एक बारी उधार दइ के देखो, जब देखाए परब तब्बे कहो। नहीं तो आज नगद ले जाओ, फिर आओ तो ले जाओ। नगद तो एक बात बताई तोहरे, जेबे में हमरे 1 रुपया के सिक्का परा रहा, वहाँ अब्बे एक ठो लड़िका मांग लिहिस हमार, कहिस बप्पा टाफी खाबे, वहका दे आयन है हम। हाँ। उ 1 रुपया हुआ तो तोहार बोहनी कराए दे, लेकिन तोहार बोहनी होइ गए है, चाहे जौन कहा। हाँ। बोहनी तोहार होइ गए, बड़ा नीक नीक डब्बा लगायो। लेकिन हम उधार दे ना पाई, उधार दे तो भी लाग रहा। अरे, का बात करत हो? देखो, जे धंधा रोजगार करत है, तो उधार बाढ़ी तो देता है। अब अगर उधार दइ दिहो, रातों रात, हाँ। रातों रात चमक जाबो। मजाक नाहीं बताई। हम दे ना पाई, चाहे तू जौन करो। कही तो चमक जाबो। नाही, तू रहा दे, पैसा लाओ, ले जाओ, चीनी ले जाओ, चाय पत्ती ले जाओ, तेल ले जाओ, जौन मन कहे तौन ले जाओ। सोच विचार लियो। सोचे हैं। सोच विचार लियो भाई, समोखन का जो मना किहिस, बहुत घाटो में जात है। और जे हमका दिया था, तो फायदा में रहत है। तू घाटा में ना चला जाओ, हमका बड़ी चिंता है। अरे, मोटरसाइकिल अगर चली गए, चोराई गए, ऐसे फिर चिनिया लेके जाओ, लौट के आइबो। 1 किलो चीनी उधार दियो, अगर काल ये बोरिया चीनी ना भिजवाई तो हमार नाम समोखन ना। वैसे एक बात बताओ, विश्वास नाहीं है तू का? हाँ। बिल्कुल नाहीं है विश्वास? बिल्कुल नहीं है। तो अब्बे मूड़ पकड़ रोइबो तू देवारी। का होई है? यह का, आय का होइ जाई? तोहार कुल गन्ना हमरे बप्पा के खाता बिकान है। तो बप्पा तोहार हमें चिन्हत हैं। तो हम अपने बप्पा के टाइट कर दिया बा। तो कुछ ना कह पाइबो हम। अरे कही था, जस कही था टाइट कर दिया, जैसे रसरी कसी जात। हम अपने बप्पा कसब। अब अगर रुपया तू पाई गयो तो हमारा नाव समोखन नहीं। अबहीं समय है, निकाल दियो। 1 किलो चीनी दे दो। हाँ, या आज तक समोखन का कोई मना नहीं किहिस। हाँ, ये कवन चीनी दिया तो भाई? बहुत नीक चीनी, मोट मोट दाना है, शुगर फ्री। तो ये कै रुपया किलो है? ये 45 रुपया का। 45 रुपया का? हाँ। एक बात बताई तू, 5 रुपया ज्यादा लिया तो तू साथ में। नहीं, वो तौल के दिन जात है, तब ये पैकेट पैक है। कतरा है? 1 किलो है। चाय पत्ती लाओ। अच्छा। हाँ, चाय पत्ती दे दियो, भला मानुस दिखात हो तू। हाँ, बस ठीक है। अब तू गन्ना के रुपया। हाँ। हाँ, यह का जान लियो, समोखन कहे जात है। गन्ना के रुपया, अब ये चीनी चाय पत्ती के दाम जब पाए जाओ, तब भाई कहो।